मम्मी रे दूसरा से शादी ना करब, लभार हमरे मरिए जाई, मरिए जाई। मम्मी रे दूसरा से शादी ना करब, मजनुआ हमरे मरिए जाई। मम्मी रे दूसरा से शादी ना करब, मजनुआ हमरे मरिए जाई। मम्मी रे दूसरा से शादी ना करब, लभार हमरे मरिए जाई, मरिए जाई। तब जब कहत हिउ कि मरि जइहैं, नाई रहि पइबो उनके बिना, तब काहे खरती कहत हिउ कि मम्मी जाओ घरा हमरे, मम्मी जाओ घरा हमरे? अउर हम जाइत हन, बलाइत हन वनहरन के, पुरबहिया के अउर लड़की के, ओकरे बाद निकारि के लाठी, आज मारि के सुताई दिया मोए पचन का। आखिर कैसे हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद करिहैं? हमार बिटिया उनके पचन के बगैर रह ना पावे, अउर हमरे बिटिया के जिंदगी बेकार करिहैं। या ललकी पुरबहिया, पुरबहिया ललकी रे, यहरी ना आवो तो रे, आवो निकर के घर मा महकी। का हुआ जीजी, का हुआ? बलाई हुआ हमरे पचन के? हैं? हमरे दुनो जनी के बलाई हुआ? का हुआ बताओ? यहर सामने आओ, आओ सामने तब बताइत हन हम। का हुआ जीजी बताओ, बताओ, कौनो गलती तो नाई भवा है? नाही गलती वलती नाई भवा है कि कौनो गलती भई हुआ। अउर चलो इनके घरे, ओकरे बाद मा इनके पलवारे के अउर इनके बूढ़ा के मारि के सुताई दिया जाए, तब जाए के हमरे बिटिया के राखे खरती हाँ हाँ भरिहैं, नाही तो वसे पहिले हाँ हाँ नाई भर सकत हैं। चलो जीजी चलो, चलो, वहमे दियर के कवन बात। भले बना है ऐसे कि दहिजरी पुतऊ लुआ दे, इनका खटिया निकरे, इतना इतना दहेज लियत हैं, ओकरे बाद मा बिटिया भगाई दी है मारि के घर से। चलो आज उन्हन के मारि के बस वहीं सुताई के अउर भाग आवा जाए। जवन होई थाना पुलिस, तवन हमरो देख लिया जाए। वनहरन से मने हमरे कमजोर ही, हमरे कमजोर ही। चलो उठाओ लाठी। हे अम्मा, जात तो हिउ हमरे घरा, लेकिन ज्यादा ना मारेव पीटेव। भले हम्मै मार दिहिन ही, गुस्सा के दौर में नाई बर्दाश्त कर पाइन रहा अम्मा, तो ना ज्यादा मारेव पीटेव। खाली इतने डरवाई दिहो कि हम्मै ना मारे कूचे, घर में सही से रहाई दिए। देख लियो जीजी, देख लियो, बिटिया के बात सुन लियो, बिटिया काव कहत ही। वहीं जाबो तब ऐसे मीठ मीठ बोलि के वनहू पचन ऐसे घिउ घत्ती घले जइहैं। हाँ जीजी, दखिनाही जीजी के बात बिल्कुल सही है, यक्को पॉइंट के नाई गलत है कि यक्को पॉइंट के गलत हुआ है। या जीजी, लठिया लइके जाए कहत ही उनके मोहरवा पे, और जो कहूँ मार दियबो तो ई ना हुए कहूँ ये जहर माहुर खाए लिए, नियसरी फसरी लगाए लिए। हे दखिनाही, एक बात जवन हम कहि दिहन, जवन कहि दिहन, टार नाई सकित हन कि टार दियब, ठीक है? जब यन्हा इतना डर रहा, तो हमरे घरे नाई आवे के चाही। आपन रिसियाए का आई रहा, तो जाती आपन दुनिया लंबा चौड़ा है, जहाँ मन में आवत, वहीं आपन रहे लगती। बुढ़ धस के मर जाती, नाई जिंदा रहे के रहा। लेकिन हमरे घरे आई, तो पैदा किहे हन, हम्मै दुख हुअत है, तो हम उन्हें पचन का मार के सुताए तब रहब, तब्बे हमरे जीव का शांति मिली। ठीक है जीजी, तब चलो और काव, चलित हन। कहाँ गई हो समधिन? आय, निकर के आओ बाहरे, निकर के आओ। का हुआ हो? आय, क्या हुआ? अरे अम्मा, ये तो हमरे बूढ़ा हुए। आय, बूढ़ा हमरे हुए अम्मा। अब वहाँ लाठी सोटा लेके निकली हूँ। ई बताओ हम्मे, तोहरे सभे आखिर काहे के नाते हमरे बिटिया के मारेव? हैं? काहे के नाते मारेव? काव कहिस रहा बिटिया हमार? हैं? काव के कहिस रहा बताओ? कवन काम नाई किहिस रहा कि जवन तोहरे हमरे बिटिया के मार के घर से निकाल दिहा हो? बताओ, बताइ दियो आज, नहीं तो यही सोटा से हम मार के तोहरन के सुताई तक जाबे। इतना जाने लिहो। हे सुना, ज्यादा भड़को ना, ठीक है? वहाँ से तो घुमाई हर बाहर छटकल्ला मरायु, ओकरे बाद में आई हूँ बाजे, बाजे आई हूँ। हैं? गलती तो पूछी नहीं कि हमार बिटिया कौन गलतिया किहिस है, कौन गलती नहीं किहिस है, काहे मारी है? हाँ जीजी हाँ, पहले गलती पूछ लियो, ओकरे बाद मा तब कुछ कहो। ओसे पहिले ना कुछ कहो जीजी, नाही तो यही थाना पुलिस कुल होए लागी, तहाँ हमरे पचन का जेल जाए के परी। हाँ तो बताओ, बताओ, बताओ आखिर हमार बिटिया कौन गलती किहिस रहा, कौन गलती किहिस रहा? का यस नाई किहिस कि जवन वका यही मियाँ के कलछुला दग धाइक मारी? आय? देखेन है ओकरे मुँह पे एकदम से करिया करिया भय रहा। कौन गलती किहिस रहा? हे मम्मी, सुनो, भड़काओ ना, ठीक है? मम्मी हमार ना बताए पाई है, और हम बताए थे, हमसे पूछो गलती, ठीक है? मम्मी से ना निपटो, मम्मी साथे जिंदगी नहीं काटे खाए वका, हमरे साथे काटे खाए। हाँ तो तही बताओ रे, तही बताओ रे करेठा, तही बता, जो कहूँ तनी सुन्नर होते, तब और बदरन चकती लगौते, लेकिन ई कहूँ सुन्नर नाई है। बताओ, बताओ कवन गलतिया किहिस हमार बिटियावा? दोपहर भर सूतत ही, ओकरे बाद में मम्मी हमार उठत ही, बनावत ही, खियावत ही, माजत ही, सैतत ही, गोबर पानी करत ही। और उ ओका जगावत रही तर तर, लेकिन अब्बे उठी थन, अब्बे उठी थन, यह नियर के उ काम करत ही। तो के ओकरे बाप के नौकर होई कि जब हम खाना बनाई देई तब उ खाई? हैं? बताओ, बताओ, केकरे घर के अइसन होत है? इहे कुल सिखाए पठाई रहा? या दहिजरी पुतवा, तब आज 4 साल से रही बिटियावा हमार, 8 साल से रही, तब नाई देखे रहे, तब अखियन पट्टी बान्हा रहा। आय? बताओ रे दहिजरी पुत, बताओ, आज दूसरे माई बहिनी पाई गया हस, तब हमार बिटियावा नाई नीक ही। हे पहुना बाऊ, सुनो, जब तुम्हें नाई राखे के रहा, तो तू का करे खातिर लइके आ रहे हो? इतने दिना से राखे रहे हो, मने मन के जिंदगिया बर्बाद होई गवा, वो केकरे दुआरी जइहैं? हैं? केकरे दुआरी जइहैं? सही सलामत से इहे है बाऊ कि मानी जाओ और लाइके आपन मेहरारू अपने घर में राखो, ठीक है? और नाही तो थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी, जब कहूँ नाई छूटी। ई बताओ, मने हमरे कमजोर हन का तुमसे? हैं? कमजोर हन? 2000 रुपया दहेज नाई दिहु है, ओकरे बाद में आई हो घर चल के लाठी लेके मारे। उठा ला तेरे कल मोबाइल, उठा के क्या मोबाइल? अब एन्हन के हम चर्बी छोड़ाई ली। भतार काटी आई हो घर चल के मारे। बताओ ले हाल, 4 साल से उहे एक ठो लत्ता लटकाए रहत ही। ई नाई कहत ही कि कम से कम सर समधिया में जाई तहन, तो तनी नीक पहिर ओढ़ ली। जवन आई जात है मन में, वह पहिर के चल दियत ही, जहाँ मन में आवत है। अब आई ही वहाँ से घर चढ़ के बाजे। हे मम्मी, मान जाओ, ले आओ घरा में, नहीं तो हम तसवा खेले जाई तहन, हमार कुल बड़ी मजा लीहैं, बड़ी मजा लीहैं मम्मी, कि हे उनके समधिनिया उनके बुढ़िया आए रही, मार के गई ही। तब ऐसा ना करो मम्मी, ना करो। अच्छा ठीक है, ठीक है, 8 दिन का टाइम दीत है, 8 दिन के अंदर अपने बिटिया के जितना गुण ढंग हुआ है, उतना सिखाई दिहो, ओकरे बाद में हमार लड़का जाई लेके आई, ठीक है? और झगड़ा बवाल बंद करो। लेकिन एक बात हमरौ है, हमरे बिटिया क अब की सुटकुनी नाई लागे के चाही। अगर यक्कहु सुटकुनी लाग गए, तो फिर हमहू से बुरा केहू होई नाई। हमरौ बात नोट कइ लिहौ, चलित हन हम।